ए, कहाँ भागत है? काट इन्हें सरऊ, पकड़ रे, पकड़, पकड़। कहाँ जात हा? चला बैठे। बैठे तो ही यार, बैठे तो ही। हाँ, हाँ, बैठे, बैठे, लिया चल। कहो भैया। हाँ। राजू, जब से नदी घटी सा धंधा मंदा होइ सरवा एकदम। तब राजू, एकदम देखा था, एकदम परेशान, कुल सारे हल हल भगा जात हन। ये भैया। हाँ। वो देखा सरवा ललगड़ियो तरह लुंगिया उठा उठा भगा जात हन कुल। हो ये भैया। हाँ। हवा सरवा मिला गड़ियो लेके भगा जाता है। ना सार, धइ लिया उते। रुका, आज मारत मारत सारे गाड़ी, आज मारत मारत गाड़ी पर चमड़ा नेर ले फरौ लोगन के। हम सही यहाँ दोपहरिया में गाड़ रगड़ रगड़ एकदम बैठा है का कह जाते हैं, इनका ससुर लोगन समझ ना। हल हल देखा, हल हल जात हैं सारे इनका कह जाता है इन्हन। तो गाय। रोक सारे, रोक। अरे भाग सारे, कवन आवत पकड़े तो भाग, भाग जल्दी से। भागत हन सरऊ लोगन, धइ लिया बच्ची, लिया जल्दी पकड़ के, धइ लिया। 10 दिना होइ गए, एक्को ग्राहक ना आया, ने ससुर लोगन हल हल भगा जात हन। खाए भरे पैसा ना जेबा मा, हमार सरवा जेबा खलिया गया बाटे एकदम। पकड़ लिया, धइ लिया जल्दी। अरे सरे कुल भाग गएन, काव कही, काव कहा भैया, हम चलते ही बताए देबे। भैया हो, भैया हो। हाँ। कुल सरे भाग गएन, इतना दौड़ा सारे कुल टंगिए उठा के भागत रहेन। यार सारे आज भाग जात हन ना, अगले महीना में बारिश होए, नदी बाढ़ जाए चाप के, तब देखे सारे कहाँ जात हैं। अगर सरऊ लोगन अब देखेंगे तो मारब उनका सही दौड़ा। तब ये तो हम गोदा गोदा मारब सारे। चीन्हे है ना? हाँ, चीन्हे, दुनिया रहा चला सारे। मिली है एक महीने बाद, तब बताई थे। की करें? का हो भाई, उतार देबे? हाँ भाई, आवा, चला आवा, चला आवा। तोहई से के इतना दुपहरिया में उतारे बिदु तो बैठा है। आवा, आवा, हाली आवा, हाली आवा। का भाई, डोंगिये किनरवा लियो बतावा अब की? लइके आवा किनारे। हाली आवा, हाली आवा, गल न जाबा। हाली आवा पनिया में, चढ़ा डोंगिये पे। जो बचे डोंगी छोड़ता। जो। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ जाए? हाँ, बैठ जा। चली? चला। अरे सरवा के, हवा कुल मिल पैदल ही जाते हैं, डाक इतने पानी बे। हमहिन चूतिया जवन जाते किराया दे परे। ए, रुक रे, महू जात है। ए, कहाँ भागत है? काट इन्हें सरऊ, पकड़ रे, पकड़, पकड़। कहाँ जात हा? चला बैठे। बैठे तो यार, बैठे तो ही। हाँ, हाँ, बैठे, बैठे, बैठ जा बढ़िया से। हाँ, बैठे ही। गोड़ ओड़ ना जाए, देख लिए डोंगी में। बैठे। नहीं भाई, ना जाए, ना जाए। चला। इतना कब्बे से हमसे एक ग्राहक पाए है, वो भगा जात रहा। ना? अब चला। भागत हैं ससुर। भागा जिन बचई, बैठा रहा चुप मार के। भागा जिन, डंडा हाथे में बाटे।